ना, ना। छोड़, छोड़, छोड़। ई हमार भैया बहिरा सार का जनी कहाँ गा है, काम करे के दिन रहे, भाग गा है, का जनी कहाँ बा, बहिर सार। साले। कहाँ गा यार, पता नहीं कहाँ भाग गा है। अरे बहिरा, का भा? का भा बे बहिरा? अरे का रोता है, बताओ बे। सारे तो काम। अरे बताओ बे, का? अरे बताओ ना। के बे फोड़ डस, काहे बिना फोड़ा? का भा, बताओ। अरे भैया, ओकरे के काम करे के रे। हाँ। उ कहेस का कहथिन, ई काम कइ लेबे। हाँ। तो का कहथिन, या तो तू हमारे आँखी फोड़ दे, या हम तोहार आँखी फोड़ दे, हम कइ ना पाए भैया, हमारे अच्छी बात है। एके मतलब हम काम कइ ले, तोके आँखी फोड़ दे, ना कइ पाओ, तू हमारे फोड़ दे ही रहन ना। हाँ, हाँ। ठीक है। हाँ। अब कैसे फोड़े से यार, तू टेंशन ना ले यार, हम जाब ओकर दोनों आँखी एक से निकलवाला, ओकरे बाद खून के बदला खून होए, आँख के बदला आँख लेके ऐसे अंदर डाल डाल के रगड़ के लगाओ। चला, तू टेंशन ना ले, चला सारे को बताई, चला, चला। भैया जय राम। जय राम, जय राम। का हाल है? बढ़िया है हो। कौनो काम वाम हो बतावा यार। काम है यार, तू कह न पाओगे। अरे यार, ऐसी बात ना करा, हम बहुत काम करे हैं, कह लेबे। हमारा काम ये है हाँ। कि तू कह न पाओगे यार। तू बताओ बे यार कि ना कह पाओ, बतावत है। देखा, ये गाड़ी है, हाँ? हाँ। ये है अब 50,000 का। हाँ। ठीक है? हाँ। इनका 80,000 रुपये में बेचे का है, बेच देबे तो हमारे आँखी फोड़ देबे, ना बेच पाए तो हम तारे आँखी फोड़ देब। ऐसा है। कह ले, कह ले। अरे हम कह लेब, हम बेच देब। तू कहाँ यार? अरे हम बेच देब यार, तोसी ना है मतलब, बेच देब तो आँखी फोड़ देब। आँखी ना फोड़ दे, ना बेच पाया। हाँ। हाँ, दहिनी हाँ, तू हमारे आँखी फोड़। दहिनी आँखी निकाला। भाई जोन निकाला यार। हाँ। हम बेच देब। चला। चला ठीक है, ले जाते हैं। याद करे ना यार। हाँ, याद है हमका, हम ले जाते हैं। बेच पाए, दोनों आँखी निकाल लेबे। एक आँखी के बात भया है यार। हाँ, चला, एक ठवर। हाँ, ठीक। अगर 85,000 का बेच देब तो? अरे यार, 5,000 तो है यार, जा। चला, ठीक है। 5,000 तो है यार। चला, ठीक है। हेलो। हाँ भाई। अरे यार, हमरे पास भैया एक ही गाड़ी है, हीरो एकदम नई है, ओका हम बेचत है 85,000 का। हाँ, 85,000 के? हाँ यार, ले खोद के वो बतावा। अरे यार, 60,000 के तो वैसे आवत, यहाँ तो 85 के बेचत है। अरे यार, कौनो ग्राहक लगा दे यार। अरे यार, कौनो ग्राहक न मिलिए, 50,000 के तो गड़िए नहीं है यार, क्या सीन है? बेचत है यार। अरे यार, चलो ठीक है। सीन है। अब तो लागत हमारे आँख फूट गए, गड़ियों न बिचाए बुझे, साला अब हमहू काना बनाए दे लागत है। चला, फोनवा है, फोनवा चली बेच दी, दोनों हो जाए काम आपन, उनके जाए के खिए में चाप दी। भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हाल है? ठीक है। कहा तो एक फोन यार बेचत है यार, ले ले तू जने यार। हाँ, ले ले, देखी। एक नंबर मोबाइल है, 2 दिन के बे नवा खरीदे। हाँ। बहुत हम का रेट है यार? अरे 50,000 के ज्यादा ना है। 50,000 का? और का यार, आईफोन है यार। अरे वो तो ठीक है, लेकिन बहुत महंगा देता है। अगर इतना जरूरी है तो इतना महंगा ना ले पाओगे। अरे यार, एक अच्छा और ले ले यार, इहो ले ले, इहो आईफोन 15 प्रो मैक्स। 1.5 लाख का ही मोबाइल है, 1.5 एक 2 लाख का यार। अरे यार, कितना लेबे फिर? दे दे 1.5 लाख रुपया, 2 लाख का होता है 50,000। दे पाओ यार, 1 लाख रुपया दे यार बस। 1 लाख, चला 1 लाख दे दे। तो लगा लगे तो है। कितना बा? 50,000। जल्दी दे यार, बहुत 50 बा? फंसा है। तो फिर 50 है बे हमरे लगे, पूरी गड्डी के हमरे लगा है। जल्दी दे यार। अरे यार, ले फिर अपन गिनती मारा। हाँ, रहा दे, हम गिनती में एक का है ना, एक के ऊपर है ना। अरे ऊपर एक पाँच आओ चाहे। हाँ, तो बहुत है बस। बस ठीक है। अपन काम हो जाए। अब बहुत टेटा, बहुत यार, एक की तू ले, एक की हम लेते हैं। बहुत टेटात रहे ना, अब आखिर गोदी चापब। चलिए यार, भैया के बेला कसो। हाँ। जा। पूरा 85 बेचे रहे, पाँच लीन 80 यहाँ गिन ले। चला, अब आवा पहले आँखी अरे, रुको, रुको। नहीं, अरे, रुको। का बा? अबे, 4 बजे का, 4। चार ओर से नहीं, मतलब हम अरे, 4 बजे बाद। 4 बजे बाद, 4 बजे बाद। कै बजे? 4 बजे बाद। 5 बजे? हाँ, 5 बजे। चला, 5 बजे हम करी। 5 बजे। जानता है? हाँ। एक काम और है। कौन काम है फिर? कौन सा लगा हुआ है फिर? एक काम तोका करे कहा थे। पहले यार, हमका एक आँखी फोड़े दो, ओकरे बाद। ओकर हाथ 4 बजे बाद दोनों कैले है। हाँ। एक काम कर ले जा। हाँ। ठीक है। हाँ, हाँ। एक वो तहार आँखी फोड़। कैले बे तो हमार दोनों आँखी फोड़ डाया। चला सारे दोनों फोड़ दे भाई, एकदम आन्हर होइ जाए, कुछ देखा भाई। कई तो लेबै करब कमवा, आवा। चली आज बताई, एक काम करे, कहा फ्रेंड को। का भाव? कमवा? ले यार, काम ले आई। ई का बा? पकड़ा, ई चाउर आ। एका पूरा गिन के ले आया, तुम्हारा आँखी फोड़ दे। मैं गिनता, तहार आँखी फोड़ दे। ई चाउर कैसे गिना है यार? अरे, ओका तहार काम आ, गिना हो तू ओका। गिन ले, आवत है भाई। ठीक है? ठीक है, हम गिन के आवत है। 100, 200, 1 लाख, 2 लाख, 4 लाख, 598। 4 लाख 598 है, अब आँखी चाप देवे। लेव, लेव। गिन ले, हाँ? एकदम गिन लीन है यार। कितना है? 4 लाख 598 है। अरे यार, इतना चाउर। हाँ यार, गिने। इतना जल्दी के कैसे गिन ले तू? एकदम बराबर है यार, गिन लीन है। अरे नहीं यार। क्या सीन है? तो तू गिन के बताए दे, हम इतना है, तू ही गिन के बताए दे, कितना है, ले गिना। अरे यार, फंसा दिया तू। हाँ, तो का करी हम, बता। इतना चाउर गिने में कितना टाइम लागी हमका? हम ना जानी, ना हम आँखी फोड़ब बस। अरे नहीं यार। फोड़, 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 फोड़।